मरबा ना तू, अबहीं ना 100 साल जीबा हमरा उमर लइके। आ, झूठ जिन बोला करा। ए। का यही होत बा, का यही होत बाटे? का हो रसीला, स्कूलवा ना चलबू? आ, जल्दी आवा, 9 बज के लेट हो जाए। कहाँ बाटू? अरे यार, ये बाटे अनहरो। काउ करे तू हमरे घरे आ जात है रोज रोज हमें बोलाए बेरे? हम मना करे ना, हमरे घरे जिन आवा कर हमें बोलावे। अरे तो लेट होत रहा, हम कहे चली बोलाइ देई। हमरे माई बाबू के शक होत है। अरे तो का तोहर माई बाबू देखत हैं हमसे काउ करत ही? आजकल के सब माई बाबू जानत हैं, समझा कि नाहीं, बिटिया बेटवा काउ होत है। हाँ, चला लेट हो जाए। एक काम करे, बैगिया चेंज कर लिया यार। देखा तोहार फटी बैग बा और हमार ना नई है, हमरे पापा का आज लेके आए बाजार से। चला ठीक बा। हाँ, हम चेंज वेंज ना करब, ठीक बा? हाँ, जिन करा। हाँ। हमरे लाज लागत, हम लड़की अही। हाँ, तो तू लड़की हो, तो का हम लड़के अही, तो हमरे लाज ना लागे? ठीक बा। हाँ, देखा, हम तोहार बैग चेंज करब एक शर्त पे। का? तू आपन कपड़ा हमसे चेंज करबू तब। ओ, दस नदी गड़े। आओ, अच्छा। हाँ, चला। जल्दी जल्दी आवा, जानता हूँ 9 बज के लेट होत बा। हे, हे! का बा? रुकबे यार, तू जंप मार के ऐसे ऐसे निकल जाते हैं, हम पीछे रह जाई थी। का तोर ने बिल्ली के ना ऐसे थे, चली आराम आराम से। हाँ, तो वो हिरन के चाल चला, समझा कि नहीं? तोसे अच्छी चाल बा हमार। ज्यादा जिन बोला। हे, हाँ। बहुत दिन होइ गयो, तुम्हें कहूँ घुमावे फिरावे ना लियाइ गया। कहाँ घुमाए, चाँद पे? चाँद पे तोहर औकात नहीं, एक काम कर, पार्क में घुमाई दा। लेकिन हमरे लगे ना पैसे ना आवे। पैसा नहीं ना? नहीं। कुछ जुगाड़ लहावा। जानता हूँ बाबू के जेब से पैसे चोरा तो तोको घुमाऊब। हाँ, सही कहा था, हाँ। लेकिन मैडम छुट्टी नहीं देंगे। एक प्लान है हमरे पास। बोला जल्दी। तू मैडम जी के पास जाया, कह दिया, "मैडम जी, मैडम जी, हमारे बाबू गोड़ टूट गया, हमें छुट्टी दे दिया।" लेकिन हमारे बाबू गोड़ ना टूटा बा। अरे, खाली बहाना करे का है यार। मान ला मैडम जी घर चले जाएंगे, देखे तब। अब भाई मैडम जी के घरे ना जाए वाली हैं, समझा, उनके पास इतना टाइम ना रहत। चला ठीक, हम बहाना बना ले। हाँ, हम हऊ बहाना बना लेब कि हमरे बुखार भाई, हमार तबीयत बहुत ज्यादा खराब है, हम हऊ स्कूले ना आई पाऊ। लेकिन तू सही है हू। मतलब हम हऊ बहाना बनावे का है, फिर दुन्नो जने चला जाए घुमा दे डाली, ये तेरी की। चला। चला बहाना बनावा, अगर पोल खुली ना फिर पता लागे। पार्क में। नमस्ते मैडम जी। खुश रहा। नमस्ते। खुश रहा, तोहर से वही टाइम भा है। अरे मैडम जी, का बताए, सोए के लेट उठे हैं। ई बतावा, तोरे घरे चटाई उटाई ना रही, त अपने माई के साथे उठाई लाए? अरे मैडम जी, का बताई, जल्दी में रहे ना। अरे नदीगाड़ू, तोहर माई है रही तब? अरे दूसर पहन लेही। जा रह गया एकदम से पगलाई। अरे मोरी माई रे, का लइके आई है रे इतना बड़ा झोला भर के? अरे मैडम जी, जौन बा सामने न बा। अरे कुल पढ़ाई वाला सामान लइ आई है। देखा, ई होइ गे तरोई, टस तरोई होइ गे, अब ई टस टमाटर होइ गे, ओकरे बाद मस मरचा होइ गे, ई सस शिमला मिर्चा होइ गे। हे भगवान हो, मतलब ऐसे लग पूरा ढउबे? और का, तबे पेपर होए तो बोलक जाबे? हाँ। मार के निकार देही, जौन मोछवा बाटे ना, छील देही है, फेलव कई देही है ऊपर से। अच्छा। अच्छा, ई बतावा, हाँ। अबे रसीला नाहीं आवत हईन? नाहीं मैडम जी, ओकरे दुआरे के आए, देखानी नाहीं। और लंबू? नाहीं मैडम जी। उन्हों नाहीं देखाने? हाँ। ए दुनो जने ना रोज लेट कई के आवत हन, आज आवत पहिले मारी थे दुनो जने के। ऐसे कहा तुम्हार तू है ही नहीं। हे! हाँ? लेसन पूर करे है या? केस लेसुन मैडम जी? लेसुन ना, लेसन मतलब काम जवन दे रहे काम। पूर की नहीं मैडम जी, देखा। पूर की नहीं। आवत ना एक अक्षर, साढ़े से होई गवा बाटेन है। ई काव लिखे है या तू? काव लिखे ही? ई तो परा वाला हवे, आज वाला परा बाटे पूरा। भुलाए गे रहे मैडम जी, खाना खा के सोई गे रहे। खाना खाबी तू ना भुलान होबा, पागल नहीं तो। और हे? हाँ मैडम जी। तू पोयम याद करे है? पोला नमकीन अबे सुबेरे दूध खाए के आए हैं। खाइन में तहार से एक दिमाग ही रहा था दुनो जने, खाइन में बस, और केथऊ में नाई हो। इहे पढ़ाई आवत जाथेन हैं, भुकवाए के धई देत हैं। अब है बस रच के टाइम होए मैडम जी, जाथे पानी पिए, जाथे एक नंबर, जाथे दुई नंबर, इहे दिन भर लाग रहत है। ए मैडम जी। हाँ। बिहान तोका पोला नमकीन लेके आउब हम ना। अपने माई खियाई दी है, पोला नमकीन खाता है, बड़का भाहन है। का खाओ मैडम जी तब? कुछ ना खा, पढ़ा जे तू से दिमाग लगाई के। पढ़ा। मैडम जी, may I commissioner? Commissioner? ये पुलिस है, कमिश्नर ना बैठा है। May I come in madam होत है। मैडम जी, जानता हूँ? हाँ। हमको छुट्टी चाहिए। अबहीं आवत है, तोहका छुट्टी चाही का? शकल देखावे आई रहा। अब बड़ी दिक्कत हो गई बे। कवन दिक्कत बा? अब बाबू के हमरे ना पैर जो ना टूट गए बा। तहार तो ना टूटब ना। अरे तो बाबू के दवाई सुई मालिश वालिश हमइन करब ना। तो तोहरे माई ना आई हईन? अरे तो का माई हमरे गाड़ी चलावत है, मैं उनका गाड़ी बैठा के लेके जाइत है। अच्छा, कै दिन की छुट्टी चाही? अब बाबू के लगे जानता हूँ ना, हम जब तक रहब बाबू तब तक कहिए तब तक रहब। चला ठीक बाटे। हाँ। हाँ, जा। जाई तब? हाँ, जा। मैडम जी। हाँ। हम ना छुट्टी चाही थी आज। हे भगवान हो, आज के दिने खराब बा। एक जने आए, ओनहु लेट, ओनहु छुट्टी लेके गए, तू ओनहु से लेट आवत हो, तोहू छुट्टी चाही। देखा, हमार कंपेयर ना मुंडावा चट्टावा छोड़ियावा जिन करा कर, पहिले बताइ देत ही मैडम जी, जानू कि ना, हमें दिक्कत बा। का दिक्कत बा? उ हमरे बुखार भा, हमरे पापा आज ऑपरेशन करवइहीं। ऑपरेशन करवइहीं? हाँ। बुखारे के? हाँ। हे भगवान हो, यही पे तो कहित ना चार अक्षर पढ़ लेवा करा। छह अक्षर पढ़ब काल से। हे भगवान हो, बुखारे में जानता हूँ, बाटला चढ़त है। हे ई वाला? हाँ। बाटला ना चढ़े, हमरे शरीर में खून कम बा ना, ऑपरेशन होए, खून भरिहीं। अउर निकर जाए जवन बचा होए। सुई लगाए के ओका सी दइहीं। कहाँ बुखार भा बा? बहुत तेज भवा, छुआ जिन, ई बरत कहता है, फरही ऐसे पूरा नसिया हमार। अच्छा, जा। हाँ, मैडम जी, काल आउब। मैडम जी, आज बहुत गाढ़ी लिपस्टिक लगाए हो। सही में? हाँ। निक लागता? निक लागता, ये वाला लिपस्टिक ये काल हमहू के लिए आउब। हाँ, लेते आउब। ठीक बा। लेकिन काल पढ़े चली आऊ। आउब मैडम जी, काहे रिसियात हो? हाँ, रिसियात नहीं है, जा। आउब मैडम जी, जब ही ही करत न, बड़ी नीक लागत हो। अच्छा, हाँ, दुल्हवा कहत है यही। हाँ। हाँ, जा तू जा, इन्हन के पढ़ाई, तोहर पढ़ रहा। ठीक बा मैडम जी। इन्हन ना देखा मोबाइल ताकत है इन्हें। इन्हन के बियाह हुआ करवाई देना होई। जा, जा, जा तू, लेकिन भियान चली आऊ पढ़ाई। ठीक बा मैडम जी। हाँ, हाँ, जा। हाँ, बाय। बाय। याद भा? मैडम जी। हाँ। एक नंबर जाते बहुत तेज प्रेशर बना बा। शुरू होइ गया? बहुत तेज, बर्दाश्त ए, नहीं। दिन भर तोहार से एक एक नंबर, दुई नंबर लाग रहत है। एकदम जीव परेशान होइ गवा बाटई। हे, हे। हाँ मैडम जी। तई आराम से पढ़ और चाहे जिन पढ़, ठीक बा? हम चलत हई सोवे रच के, डिस्टर्ब हमका जिन करे। ठीक बा। ना? हाँ, पढ़। अब पता न कहाँ रह गई, जल्दी से नाहीं आवे के। अब है पोल खुल जाए, मैडमवा पता पाइ जाए तो सारा भरभंडा चार हो जाए। अरे अबू, देखात तहिन, आवा जल्दी, दौड़ के आवा। हाँ, बोला, नदीगाड़ू, देखे कितना अच्छा दिमाग लगाए हम। जैसे जंगली सुअर हाँफत हऊ। हाँ, हाँ, हाँ। अरे दौड़त आवत रहे उतना दूर से, समझा कि नाही? अब बहुत सही दिमाग लगाओ, चला जानता हूँ तोका पार्क घुमाई देई। हम ना बचपने से चतुर रहे। हाँ, लगता वो चतुर। हाँ, चला। चलाक बहू। चलाक? हाँ। चलाक चार नंबर के ही। आवा। चला। आओ बैठे। हे। हाँ। हियाँ का करे बैठा था? लेट हो जाए, जल्दी चला पार्क में। अरे यही पार्क है। हैं? तो? ये कौन पार्क है? ये तो बगिया आटई हो। अरे बगिया ना हो, गाँव देसी पार्क है। आए मारा, तू हमेशा उल्टा ही काम करत है, समझे कि नहीं? कहबा पार्क में लिया जाओ, बगिया में कहबा चला तोका साई नदी में नहवाउब, तो लिया जाबा गढ़ा में नहवाई देबा, तोहर गंदी आदत है कुल। देखत नहीं चारों ओर घास जाम, फर्स्ट क्लास एकदम जंगल झाड़ी बा, हरी हरी घास बा, हियाँ के पूछे वाला ना, चाहे जौन करा। ई कुल तो हमरे घर के पिछोर रहन बताओ, तो हुई चली आई तोसे मिले भरे। वहीं चली आई तोसे मिले भरे। ज्यादा नहीं, अब लियाओ हमें पिज्जा बर्गर चला खियावई। रुका, हम निकालत ही ना, ऐसन तोका चीज खियाउब ना कि तू याद करबू। काऊ खियाई देबा, हम आँखी बंद करते जल्दी से निकाला। आँखी खोला, तोरे सामने बा। नदीगाड़ू, हमेशा तुम्हारा जीव जारे बरे लगा रहा था। हम कहे पिज्जा बर्गर खाते हैं, हमें 2 रुपया वाला बिस्कुट लिया खियावता है, कल जब ना माई खियाई दिया तू। अरे तोका का पता पार्ले बिस्कुट के महत्व, ठीक बा? जब छोट छोट रही होबू, तोरे पापा लेके आवत रहो, इंतजार करत रहबू। हम एका नाई खात रहे, समझे, हम काजू वाला बिस्कुट छोटन से खात रहे। अरे का तू ना बादाम वाला बिस्कुट, वही हाल बा। जी बोला। अब बाप मरे अनियारे में, बिटिया के नाम जनरेटर। तू नाई कहते कि तोहरे बाप के नाम पावर हाउस है? चला, चुप रहा। हाँ। मूड खराब किया है वो। तो जब तोहरे औकात नाई रहत ना, तो तू हमसे जो है दोस्ती और गर्लफ्रेंड जिन बनवावा करा, समझा कि नहीं? जिन बोला कहते अब, भुकवावत हू। ए मैडम जी, मैडम जी। हट, कवारा है रे। ए नदीगाड़ुआ। हाँ, हाँ, मैडम जी। सोवई आई गया है? अरे मैडम, सोत रहे, तुम सोई गए। पढ़े के नाई तोहका? अरे मैडम, तू तो पढ़ाबू। अपने मन से पढ़ लेवा करा कुछ। ठीक बा। चल बताओ कौन काम बा? मैडम जी, रसीला और लंबू जो नाई है ना, बगिये कोनो जाए टिंचू टिंचू करते हैं ना। तू देखा है? हाँ, ही नाते गए, एक नंबर कर रही है, हम उनकरे पीछे पीछे गए, हमें पहले डाउट रहा है। सही में? हाँ। चल देखी तो। हाँ, अब जल्दी करा। चल, तै बैठ के पढ़। आवा। हे राजा। हाँ। तोसे एक ठो बात पूछी? पूछे। अगर हमार बियाह हो जाए, तू का करबा? करब का? तोहार बियाह हो जाए, तो हम अपन दूसर लड़की सेट के मजा करब। नदीगाड़ू ना है तो हम तो सोचे हमार बियाह हो जाए, तू हमरे याद में रड़ुए मर जाबा। अच्छा, तू बियाह के मजा मारा, हम रड़ुए रही। अगर तोहार बियाह हो जात ना, तो हम तोहरे याद में जिंदगी भर रड़ुए रह जाई। चल झूठी। ज्यादा जिन बोला, झूठी जिन कहा, हम सही में हकीकत वाला प्यार करी, तो इतना देखावा प्यार नाई करी। हाँ, तू बियाह जिन कर, हमहू करब। हम तो करबे करब, तोहसे करब ना। अच्छा। तो तू हमरे बिना रहि लेबा? और का? लेकिन हम तोरे बिना ना रहि पाउब। झूठ बोलती है। झूठ ना, सही में तोहार कसम खाए के कहत ही। अच्छा। हाँ, तोरे चोंडा क कसम। हम मर जा, हमरे चोंडा क कसम ना खा। मरबा ना तू, अबहीं ना 100 साल जीबा हमरा उमर लइके। झूठ जिन बोला करा। का यही होत बा, का यही होत बाटे? मैडम जी। हाँ, बतावा। मैडम जी, हमरा टॉयलेट लगी रही। ऑपरेशन है तोहार? तेरे बाबू गोड़ ठीक होइ गया? मैडम जी, मिल गए, थोड़ा बात करे लागे। हमारे बाबू गोड़ टूटे, घरे जाते हैं हम। चला, पहले चला स्कूल में, तो हो सकता बताई, घरे बाद में जाया। कहाँ, कहाँ जाबू? चला। चला स्कूल में। चला, जे तोहका सब ना बताई। एकर देखा। हे, हे पगला, तैं सोए उठे पढ़े रे? नींद लग रहा मैडम जी। मारम ना तो तोहार नींद कुल भाग जाए। हे मैडम जी। हाँ। लड़कियन के इतना जिन मारा करना, एक दिन ना रजिस्ट्रेट होइ जाबू। तू चुप्पे रहू है, मार सहूरदार भाई है हुआ। ये यारो पढ़ाई चली गई जवान है, ऑपरेशन के बहाना, बुखारे के बहाना, काऊ करत हो का हम जानत ही है। करे होबू पहले ना मैडम जी। ये सहूर सीखा जे दोनों जने, तू का मुँह बैठता कत है? मैडम जी, कल से मऊ चटाई लेके आऊ, मऊ ही सोब। हाँ, देखत आई बहुत तू पढ़ता, यहाँ जाके जवन करत ह बागी में ना, तोहरे बाप से बता के ना तहार टंगरी तुरवाऊ, जवन बहाना करत रहा ना कि हमरे बाप के टंगरी टूटी बे, तहार टंगरी तुरवाऊ हम। मैडम जी, अगर तोका विश्वास ना हो ना, मेरे घर चला देख ले, हमारे बाप गोड़ टूटा है। तब तू काहे गया ना, का वहीं करत रहा बैठ के? अरे जात रहे, रास्तों में मिल के बात करे लागे। अरे हम जानते हैं तू कितना बात करत रहा है। पूछ ले। हाँ। उठ जल्दी से, उठ, नीचे बैठ के पढ़। मैडम जी। एक काम करा, ये गर्मी लागत, चला हमार पढ़ाई, चला। कहाँ? वहाँ, वहीं हवा लागत तो है। कहाँ है, एसी लाग बा? हाँ, वहीं हवा लागत, चलत जा। चला। पूरा बोरी बिस्तर। मैडम जी, हम का कहत हई? हाँ। एक ठो स्कूल खोलवाइला, ऐसे बगीचा में आ रहरी में पढ़ाबू, ई कुल अच्छी बात ना होई। लड़कियन को कुछ काट पीट ले, लेबू जिम्मा? हाँ, चला। अरे मैडम, जानबू है ये ना, ये तो झाले में पढ़ाओ तो भेड़िया निकला है। भेड़िया निकला तो खाए ले जात बाटे। और का, हम लड़किया है ये बे। हाँ, लड़किया है, साँड़े सो गया, लड़किया है, चलत जा। चला। चला, आवत जा। मैडम जी, ये कहाँ हवा लागत है? ये तो घाम हवा। तोहका घाम लागत है, ठंडा ठंडा हवा चलत है। अच्छा। ए, नीचे बैठा, ई मैडम की कुर्सी है। ठीक बा। मुँह उठाई बैठ जाई हैं। मैडम, जानता हो? हाँ। अब कल से हमरे सबके लिए कुर्सी लगवावा। अब लग गिरी होती। का कहा तू? कल से हमरे सबके लिए कुर्सी लगवावा। अच्छा। हाँ। हाँ, बढ़िया से लगवाई देबे डंडा, वही बैठा। और तू इनके लगा खा खड़ी हो, चलो दूरी बैठा। हम इनके के लगे बैठम। कहाँ ना एक लगे रहू, बियाह करबू का उनसे? काहे इनसे मुंडाऊ से हम बियाह करब? हाँ, तब चला वहीं बैठे ना। हाँ, ठीक बा। अच्छा, बैठे। हाँ, मैडम। ए, मैडम जी, देख ले इनका। का भा? मैडम जी, हमें ठेल देना, हमार सलवार फाट गई। अरे रे। नहीं मैडम जी, ऊपर बैठत रही। अब ये तहार पैंट उतार के ना दई देबो का पहिरे खातिर, तू वैसे ही रहबा। चड्ढी पहने है कि नहीं? नहीं मैडम जी, नहीं पहने है। हियाँ से पहन के आ ना, मारब ना, सही हो जाबा। मैडम जी, मैडम जी। हाँ। हम अपन लोअर दे दिए इनका। हाँ, दे दे। हमार लोअर लेबू? नहीं, नहाते नहीं, तू गन्हाता है, बदबू करता है। अच्छा, ये बतावा। हाँ। तोहार माई बाबू ये तोहका सिखाए हैं, साँड़े से होई गया है, एकदम पगले गंवार रह गया तू। का भा? एको अक्षर आवत है तोहरे? तो? तो? अच्छा आवत है। अब की बार छुट्टी में ना, हाँ। हमारे मामा के यहाँ गए रहे ना, वहाँ कोचिंग के है, चाहे जौन हमसे पूछ ले, ठीक बा? अच्छा। और आज पर हमका अनपढ़ गंवार ना कहू। हाँ, जितना पूछत रहे, एक्कौ आवत ना रहा, तब कहत है। अच्छा बतावा, 69 में कई दहाई कई क्या होत है? नौ दहाई नौ कई। अरे, खूब पढ़ के आई है, मारे के मन हम कहत बताए है। मैडम जी। हाँ। पाँच दहाई नौ कई। हाँ, तो हाँ, खूब तेज है। तई बताओ रे। तीन दहाई नौ क्या आई? ए, तू बतावा हो, हे, ए, देखा, सोवा क्या यहीन, का पूछे याद बा? का? 69 में कई दहाई कई क्या आई? सात दहाई नौ कई। हमार साहब हमका आज के बाद में गंवार ना कहू। हाँ, ना कहबई। मैडम जी, हमका बड़का उ दे दू। का? जोन पास होए के बाद मिलत, का कहत ही? इनाम। इनाम। इनाम? हाँ। ई सब है ना? नाही, इनाम नाही। हाँ। ई पगलेट आ गंवार चाप। जोन अइसन बड़ा के लिखा रहत है नंबर, इतना बड़ा के डंडी की तरह ऐसे ठप्पा। पेन। पेन नाही कहत हैं मैडम। बक मैडम जी, गंवारिया तो का नाही आवत। जानते मैडम जी, क्लास भरे में सबसे तेज पढ़े में बाटी, हमका मॉनिटर बनाई दे। हाँ, बनाई दे भाई। हाँ। पहाड़ा आवत है? हाँ। हाँ, टू टू जा। टू टू जा। Nine, nine. To to जा टू। टू टू जा फोर। तू बतावा। छः। से मना करत है, लई के लाठी, तोहका सब एक ओर से भगाई देई। देखा, तू सब आई, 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 जवन जाई, जाई, वही बगियम करत है ना, कुल हमार जिम्मेदारी है। तू सब झूठे बहाना कइके हमरे बाबू के गोड़ टूटा बा, कहथिन हमरे बुखार भवा बा, जवन जाई, जाई करत है, उ के कुल जाए घरा बताए, आ, केकर जिम्मेदारी होए? केस मुंह बनवत है 50 किस्म के। ए रसीले, ए। हाँ। वह देखा, वह मैडम जी के लाइन मारत है। भूख लाग बा का? हे, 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 तू मैडम जी के लाइन मारता ना दिगाड़ू? हाँ। हम कहाँ जाबई? मारत है। का रे, तैं लाइन मारत है? हाँ, मैडम जी। हम कही तोरे भूख लाग बाटे, ते 50 किस्म के बनवत है। पागल नहीं ते, सहूर सीख के आई हन, मैडम जी के लाइन मारत हन, हमरे दू दू तीन तीन ठे लड़कियां हैं नदिगाड़ू हो। अब मैडम जी, तू हमका निक लागत हो। ए भगवान हो। हे मुंडाऊ, हे, तू हमसे बियाह करे वाला बाटे ना, मैडम जी का लाइन मारता है? ज्यादा ना बोला, ठीक है, फालतू बात ना करा करा। ए का हुआ टाई? देखा तो मैडम जी का बोलती हैं ये। तोहार कहे के मतलब 10 बच्चों की माँ भी कुंवारी लगती है। हम तोका ना जाने, ठीक बा? हम मैडम जी के जौन करते हुआ करे दे। मैडम जी, हम ना आज 2 साल से यूज करत हैं, जानू कि नहीं? ऐसे तू पटु वटु जी ने हमार हैं। ऐसे तोका ना बिना बियाह के माई बनाए छोड़ देंगे, जवान है। बिना बियाह के माई बन जाओ? हाँ। ये तब तो हम लड्डू बांटब गाँव में। ए भगवान हो, ये कहा थे पागल। लड्डू ये हम दे दूँ ने? हाँ। ठीक बा। अब जानता छेना देवाऊ। ठीक है। तू खाबा ना? मैडम जी देखा, बकवास बहुत, कुछ पढ़ावा अब, ठीक बा? चला पढ़त जा। हाँ, देखा हमका पढ़ लिख के कलेक्टर, पुलिस, जज बने के है। अरे तो बैग खोलबा, बैग पैक रहे। हे मैडम जी, हम पोएम सुनाई। हाँ, सुनावा। एक बड़े गांव में एक बहुत ही खूबसूरत मैडम रहती थी, जिसका नाम था अनन्या। वो मैडम डेली डेली बच्चों को पढ़ाने के लिए आती थी और एक दिन एक स्टूडेंट से पट गई और पटने के बाद उसके साथ ढेर सारे मजे मारी। मजे मारने के बाद में उस बंदे से ढेर सारा पैसा लूटा। पैसा लूटने के बाद में उसका एग्जाम हुआ लड़के का। जब लड़के एग्जाम में गया तो मैडम ने उसको जानबूझकर उसको फेल कर दिया और उस लड़के को पूरी तरह से बर्बाद कर दिया। हो गया? हाँ। इतना तेज? पोयम रहा कि कहानी रहा? पोयम। कहानी यहाँ ये का कहा था? अच्छा। हाँ। हे रसीले, हे, हाँ। इतना तेज हिंदी कहाँ पढ़े सीखे? ए, हे, हे। हाँ, हाँ, मैडम। तू यहीं बरस करे आई है, पढ़ाई आई है? आज मैडम सवेरवा ना, हाँ। ओसे सोए के उठे चला आए, तो हम कहे बरसो कइ लेई। हगे रहा कि नहीं? नहीं मैडम जी, अब जाबे। ए भगवान हो। मैडम जी, बरस होइ गया, जानता हूँ, अब नाश्ता वास्ता कइ लेई। अरे, तो मुँह ना धोगे? मुँह ना धोई थे, हमारे ये काम ही है। ओहो। अरे! मैम, तुम लेबू? ए, ए, हमहू के दे दे यार। हटता यार, 2 रुपये का है, भागा। तू सभे ना पढ़बा लिखबा ना, तू सभे एकदम गंवारा ही रह जाबा। हमारे तुम लेबू? नहीं, तू खा। ला, ला। खा ले। ए। पानी लेते आवा करा। सुना यार, सुना। हाँ। बिस्कुट खा रहा, लेकिन हमको मारो रो जिन। ठीक बा। हाँ। हट साले। ए। हाँ? हमहू के दई दे एक ठो। का पढ़त है तई? हे लगावत रहे। ई तोरे माई के है? नाई, भौजी के आई। भौजी के लइके आवत है? हाँ। और कुछ तो ना ले आए है भौजी के? रुको, देखावत आई। एक या बा बाई, या बा, कनवा वाला है। अरे नदीगाड़ू, बीते भरे है, भौजी के सामान लेके आई है तू स्कूले में? पागल नहीं के। अब हम चलते ही पढ़ाई, बोलत बालत जिन जा, ठीक बा? हाँ, सुनाओ। मैडम जी, मैडम जी, हमारा बिस्कुट मांगता है ने। आपन लेके आवा करा रोज। मैडम जी, देवाई आधी। नहीं, मैडम जी, और ला, और ला। ए, तू मैडम जी के खाली खियावत हा, हमके ना खियावत हा। मैडम जी के पटावत है। अब हाँ, इनका धई भूजब तोका पकड़ के, जान ले हाँ। तू हमार गर्लफ्रेंड है ना, हम तोहार बॉयफ्रेंड ही। देखा, मैडम जी हमका मारे हो रही ना अब। हाँ। ए मैडम जी। रोज बिस्कुट लेके आया। हाँ। चुप। ए मैडम जी, हाँ। हम इनकर बॉयफ्रेंड, हमार गर्लफ्रेंड ना। तोरे घरे चलम ना, तोरे माई से तोहार ओरहन देबै। नहीं। अपने बिटिया के समाज ना, तोहार बिटिया बहुत एने ओने घूमत आए आगे बगल। हमार माई ना यहीं। तब बाबू तोरे? बाबुओ ना यहीं। बाबू तोरे हैं? माई बाबू ना एक महीना खातिर दिल्ली गा हैं। अरे हम आप घर देख लेबै। ठीक बा। अबे देखे सुबेरवा तोहरे बाबू चड्ढी पहिन नलकवा पे नहात रहन जब पढ़ाई आवत रहे हम। तू ज्यादा जिन बोला कर, पढ़ाई में ध्यान दे, जानक नहीं। तू देखा देख खूब लड़की के चक्कर में एकदम बर्बाद हा। हम तोहन पटावत रहे, लेकिन तू हमसे पटते ही नहीं आई हो। चल बताओ, 2 प्लस 2 कितना होए? 5। 2 प्लस 2 5 होए? हाँ। पहले जोड़ो का? ऐसे मत बनिए, बताई गई है बिना जाने। मैडम, हमसे पूछा, हमसे, हम बताओ। 13 होए मैडम जी। कुछ ना आवतै, कुछ ना आवतै, कुछ ना आवतै। भियान से ना सीख के आया, अपने माई से कह दिए, 1 घंटा घरे तू से पढ़ावा करी। ए, रुका, 1 मिनट। हाँ। जौने से मैडम जी मारत है ना, हम तोहई सब जने के, हाँ। ये दो बार खींच खींच इनका तो देखा लागत है कि नहीं? अच्छा बतावा, तू सुबह पढ़ाई आई है कि बकवास करे आई है? देखा। मैडम जी, मैडम जी, हमसे बकवास करे आई है। ए, चुप रह देता हूँ। देखा, अगर तू पढ़ावे आवत हू ना लड़कियन के, तोहार काम है लाली लिपस्टिक छोड़ाए के सिर्फ और सिर्फ लड़कियन के पढ़ाई पे ध्यान लगाओ, लेकिन तू खुद ही हेलो हाय, हियाँ वीडियो, हुआँ वीडियो करत रहबू। हमें तो देखू है। तब का? मैडम जी, जानता हूँ, हम जाते ही, हम जाते जा, जा। हाँ, हम घर जाते ही। जा। हमहू जात ही। जा, जा, सब जने। हाँ, छुट्टी। हाँ, जा, छुट्टी होइगी, जा। ये हमरे मम्मी के सेवा गंदा होई गई। ला जा नती गाड़ू धोया, ला जा, तू अपने भौजी कुल टुकुली खराब कर दी है। भाग।